बड़ी जोर भूख लागी बा दीदिया, तब खाए ला हाली हाली, बहुत जोर भूख लाग गई तारो। बाकी तो ये कहा एक प्लेट मा लइके आई भाई। त का करी, कहाँ से परोस के दुइ प्लेट मा ले आई? हाँ, साझी क रिसियाए गवा के नाई खावा गए। त इहे हुआ है। का पूछबा नाई कि इनकी बहनी खाबू कि ना खाबू? तीन चार थरिया मा छूटा न रहा, उहे कुल बटोर के लेके आन है। ये मा से थोड़ा थोड़ा खाइ लिया जाए दोनों जनी। दीदिया, ई त बसियाइन बसियाइन महकत है। अब बसियाइन हुए चाहे जौन हुए, हली हली खाइ लो, खाए के हुए त। ना बजा को भौजी आइ गई ना, त छेर लिहे थरियो। अच्छा, त हमरे घर मा चोरी। नाही भौजी, हमारे दीदिया कौनो चोरी नाही किहिस है। त ई जवन थरियवा में लिहे बैठी बाटी, एका के परोस कै दीन? हाँ? के परोस कै दीन? चोराइ के नाही लायो त। अरे भौजी, कुल्हिन घरे खाए रहे, थरिया में खनवा छेड़े रहे, त उहे कहियो थरिया में का हम बटोर के लान है, कौनो चोरी नाही किहन है। काम करे के हुआ त है, त तहरन का अंगुरी पिराए लागत है। अब अच्छा बैठी जाती हो थरिया लइके, एकरे नाई नाई तहरन का अंगुरी मुँह पिरात है, हैं? कैसे थरिया लइके बैठी हो बिना हमसे पूछे? जानत हो कि घर का मलकिनी हम होई। तहरे लोग का दाना पानी बंद, हे लाओ थरिया हम्मे दियो। हाँ? हे भौजी, हाथ जोड़ी थे, तोहार गोड़ धरी थी, दे दियो खाइ ली, बहुत जोर के भूख लागी बा। बहुत, बहुत नैहरे के रोटी तूड़ चुकी हो, अब हम तुहे नैहरे के रोटी तूड़े ना दियब। जाओ, दोनों जनी अपने अपने ससुरे जाओ, हम फोन करके बुलाए दी तह गवैया का, लियाए ले जइहे तहरे दोनों जनी का। हे भौजी, जवन कहबू तवन करब, तहार गुलामी करब, बाकी हम ससुरे न जाब। ससुरे न जाबो त नैहरे मा रोटी न मिली, हमें खाना न मिली, हम अपने अम्मा का गोहराइब, हाँ, हमें तो खनवा दी है अम्मा। ये अम्मा, अम्मा रे, ए अम्मा, हाली आओ, हाली आओ, मड़ैया पे हाली आओ। का हुआ बिटिया, काहे तना परेशान बाटू? ए दिया के अम्मा, जुठाने कुठाने बटुअर के दीदिया लइके आए रही खाना। ए खनवा भौजी छेर लीन, खाए के नाई दिए तीन। ई खाना त खाई अब हमार टमिया। आ टमी, आ, कुर कुर, आ, आ। मटका ना हाथिया, हमरे बिटियन के आगे का थरिया छेर के तू अपने टमिया खवावत है, कुकरे बिलारी का खवावत है, हमारे बिटिया ना खाए। हे बूढ़ा टूढ़ा, तू खाली नाम का सास हो। हाँ, आ सास तो असल में हम हुई, जवन हम कहब तवन सबका करे के पड़ी, हमार मन मर्जी जवन करी, समझू? जो रोटी तूड़ा कहे नैहरे में ना, साल भरे से गोबर गांजा है घूर, चले दूनो जनी पाथें, ओकरे बाद हम रोटी देबे। हे मटकनौ, समझौता मा मलकिन बन गयू है, आ सास बन गयू है, सास बने के कोशिश ना कियो। अबे सारा मलकई हमार है, समझू? हमरे बुढ़वा के नाव कुल खेत बारी, जमीन जायदाद सब कुछ है, हमरे बुढ़वा के नाव का हिस्सा के तू कुल खात हो, कहूँ अपने नैहरे से नाई लाई हुए हथियो। वाह बुढ़िया वाह, तुहें इतना नाई पता है तो हम बताई देते कि हम सब कुछ खेत बारी घर दुआर ऑनलाइन, ऑनलाइन अपने नाव बुक कराई लेना। अब तहरन का कुछ भी नाई है, ठेंगवा, ठेंगवा। अरे मोरी माई, त कुल गड़बड़ होइ गए। ए बिटिया, जवन मोटकी कहती ही तवन तवन सुन लियो। ए दीदिया, चल हम होते गोबरा लइके चली पाथी आवा जा घुरवा, तब भाई रोटिया खा के मिली, नहीं ना मिली। अरे दीदिया, कौन चीज गंधात है? लागत है गोबरा गंधात है कि का हुआ? बाकी गोबरा से गंधात नहीं है, जाने पड़े जैसे कुकुरे का टट्टी। अब कुकुरे का टट्टी हुआ चाहे बिलारी का टट्टी हुआ, एका साने के पड़ी या पाथे के पड़ी हमरे न का? बड़ा जोर का बदबू आवत है। छी, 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 छी। दीदी, हमरे बस के नाई है, हमें का ना कर पाइबे। तुहे का लागत है कि गोबरा का नौरवा हमें महकत है, हमहू का गन्हात है? अरे वाह महारानी लोग। हाँ? का बात है, बहुत सिला सिला हथवा चलत है। तहार माई जे बाटी, एक घूर का गोबर हमसे 1 घंटा में पथुआवत रही है। अरे भौजी, बहुत ही गन्हात बाटे, नाई लगे। आवे, तहरे दुनो जनी का लियावे लेके जाए। ये हमारी निक्की भौजी, ये हमारी प्यारी भौजी, फोन ना करो, पाथी थई, पाथी थई गोबरा। हाँ पाथा, टंकर मा पानी लदाए देहन बाटे, तहार महतारी लेके आवत ही, दुनो जनी सानो, तीनो जनी पाथा। और सुन लियो, तोहरे महतरिया के जैसन हम निर्दयी नाई बाटी, वही दसवा पड़िहा। तीन चार रोज के रोटी रखा बाटे, आ दुइ ठे प्याज रखा बाटे, सोझे सोझे डरानुआ में पाथी के जा दुनो जनी खाई लियो। ठीक बाटे भौजी, भुखिया लागे पकुली है मिठाई। हाय रे मोरी मैया, हमरे जीते हमरे बिटियन का एतना तकलीफ। तहार माई पानी लेके आए गई, सने रहो हाली, सने रहो, पाथे रहो। ए बहिनी, हमें गलत ना समझो, कहा से कि हम कुछ गलत नाई करी थी। इनके लोग का लाइन पर लावे खातिर ना, इन्हीं लोग के भाषा में समझावे के पड़ी, तब भाई समझ में आई। अब इनका माई जब आती ना, इतना दुलार की, इतना दुलार की, एक टहल ना सिखाई, एक गुण ना सिखाई। अब देखा, चारों दिन ससुरे नाई टिक सकती हैं, भागी भागी नैहरे आवती हैं, भागी भागी नैहरे आवती। यह कौनो बिटियन के नीक उतीरा हुआ, हाँ? ता उहे बहिनी, जौन समझित ही तौन बताइत ही कि अपने बिटियन बेटवन का अच्छा संस्कार दियो। बिटियन का तो घर के काम जरूर से जरूर सिखायो, पढ़ायो लिखायो, घर के काम काज करायो, आ सिलाई, कढ़ाई, बुनाई, हर एक काम करें। पढ़ी लिख के क्या कुछ बना चाहे, वो बहुत अच्छी बात है। अपने नंदियन के साथे, ससुरिया के साथे ऐसन करत हमें अच्छा थोड़ा ना लागत है, तनिको ना अच्छा लागत। बाकी बहिनी, तसिहा ना दिया ना, तो इनके लोग कौनो गुण ढंग ना सीख पइहैं। सारी जिंदगी यही बितइहैं नैहरे मा। अरे या मटकी, काहे हमरे बिटियवन का मारे ढारा थी? फिर तू मटकी कहो बुड्ढी, आ? हम घर के मलकीनी हुई, मलकीनी, जवन चाहब तवन कराइब सबसे। एक काम करो, लेके आओ पानी रखो, और गोबर सानो, तू पथाओ। अब हाँ, कान खोल के सुन लियो कि दुनो जने के भतारे के लगे हम फोन कई दिया ना है, आवत है ना दुनो जनी कल आवे, गोबर पाथ दिया, आ जाए अपने अपने ससुरारी दुनो जनी। नहीं भौजी, हम तो नहीं जा सकता ना, बिल्कुल नहीं जा सकता ना ससुरारी, बिल्कुल नहीं जा सकता ना। कुछ भी तो कर ले हमरा साथ, हम तो ना जाबे। कि तो तू बड़ी, कि तो हम बड़ी, देखी तो है तो कैसे न जाबो ससुरे। वहाँ देखा, वहाँ देखा, गाड़ी ले ले आई गए दुनो जने। जाओ बहिनी, जाओ अपने अपने भतारे के।